भैया रे, आप सबका हमरे चैनल में स्वागत है। आप सब आज चलते अखिलेश भाई के इंटरव्यू देखावे, कैसे उनकी कामयाबी का राज है। हाँ, कुछ लोग मिले यहाँ, जौन कि पत्रकार वगैरह हैं, तो आप सबका चलते ही दिखावे कि उनके का, कैसे सिस्टम, कैसे आगे गए, एका सब देख। चला भैया, आप सबका पूरा ब्यौरा दिखाउब, आप सब ब्लॉग में बना रहें। बिल्कुल, चला। हैं, गाँव वाले जो मजा लेते हैं, लेते हैं, घरे वाले तो मान लो एकदम। आज यहाँ पे मतलब बाहर से लोग आए हुए हैं। एक ये मित्र हैं, आप इधर आ जाइए। एक ये सैफाबाद के रहने वाले हैं, ये एक टेक्निकल चैनल आपका चलता है कोई, ये भी आए हुए हैं। बताइए, आपके लिए कितना गौरव महसूस कर रहे होंगे आप कि बाहर से लोग, हम भी बाहर से ही आए हैं आपको ढूंढते ढूंढते, भाई अखिलेश कहाँ है, रमेश कहाँ है। अवधी भाषा का प्रचलन मान लीजिए आप लोग बचा रहे हैं इस समय। कई सारे लोग सांगीपुर जगहों पे आपको बुलाया गया इंटर कॉलेज में, मैंने देखा हुआ है इन सब चीज़ों को। कैसे लग रहा है, आप आगे कहाँ तक जाना चाह रहे हैं? हमरे खातिर बहुत अच्छी बात है, मतलब हमारे अवधी भाषा सब इतना सपोर्ट करता है, देखत है, हमको अच्छा लागत है कि मिले आवत हैं दूर दूर से, हमका बहुत खुशी होत है। अखिलेश भाई, थोड़ा सा कुछ बताइए, आप दर्शकों को बताइए और ऐसा कुछ बताइए जिससे लोग आपसे प्रेरणा लें, जिससे मतलब आगे आने के लिए अनुभव लें कि हाँ, अखिलेश भी जीरो फिगर से उठे हैं, भट्ठे पे काम करके उठे हैं। कोई ये नहीं कि उनको किसी ने दे दिया 10 लाख, जाइए आप मेहनत करिए और डिजिटल के जमाने में नाम कमाइए। नहीं। एक एक रुपए के लिए उन्होंने मेहनत की है, सही है? नहीं तो ऐसे नहीं मेहनत करे चाहिए, इस दिन का नहीं फिर सब भट्ठे पे जाए, लेकिन सुनिए वो आगे बढ़ गई है। अरे यार, भट्ठे के लिए तो अभी हमारे यहाँ प्रेरणा के लिए बने हुए हैं, क्या कहते हैं, मोदी जी हैं, योगी जी हैं। अभी एक लोग सदिये नहीं किए, एक तो शादी किए थे, तो हम ये थोड़ी ना कुंवारे रहेंगे तो मुख्यमंत्री बन जाएंगे, इसका क्या मतलब? मेहनत करना, मेहनत अपना एक अलग है। हाँ, मेहनत करे तो मेहनत करना चाहिए। हम बात मेहनत करे पड़े। पहले का रहा है, जब हम सब पढ़े जाते रहे तो गुरुजी ये सब कहा है कि देखिए आप लोग पढ़ाएं, मेहनत कराएं, हैं? ई न देखे का होत है कि अब हम पढ़त है कि हमका आगे चल मतलब कब का मिले का ना, बस हम मेहनत करें, फल तो ओकर मिलबे करे एक न एक दिन। तो चलो, मिल जाए। पहले जब आप लोगों ने शुरुआत की थी तो लगभग कितने दिन बाद, के महीने लग गए होंगे पैसा आने में फेसबुक और यूट्यूब का? अरे लमसम लग गया था 7-8 महीने हम लोग का। 7-8 महीने निरंतर मेहनत करने के बाद आप लोगों को पैसा आया था? हाँ। आगे कहाँ तक जाना है? अबे तो यही मड़ही में अपने। यार, ये मड़ही है, मतलब एक पहले यही था ना आप लोगों ये का? मड़ही नहीं, एक गांव की सबसे बड़ी जान ला हुआ है, जहाँ लोग यहाँ जे न रुके चाहे तो वो मड़ही के अंदर जरूर रुक जाए। सापत जान ला छावा छान है ये मड़ही। नहीं, ये तो ठीक है। यहाँ से आप लोग निकल करके, कैमरामैन थोड़ा इनका घर दिखा दीजिए एक बार, ये घर का थोड़ा सिस्टम दिखाइए कि यही मड़ही से निकल करके ये लोग इतना बड़ा घर बना लिए हैं कि पूछिए मत। आगे का क्या मतलब सीन है कि यहीं पे वीडियो बनाएंगे या बाहर निकल करके कुछ करेंगे? नाहीं, बाहर जाए जाए, हमारा ये है कि मतलब और अच्छा अच्छा कॉमेडी बनाई, सोची पब्लिक अच्छा लगा, देखा है। व्यूअर तो आपके बहुत हैं, लगभग इस महीने भी 84 लाख के आसपास व्यूअर आपकी यूट्यूब पे हैं। फेसबुक का हम लोग काउंट नहीं कर पाए, यूट्यूब का मिल गया था। वो का हम कहाँ तक जाना चाहते हैं आप लोग? अब हम लोग मतलब जाए कहाँ तक, बस ये हमारे अवधी भाषा जौन है एकदम मतलब कि एकदम वायरल हो जाए कि ताकि अवधी भाषा केहू जाने कि हाँ, गाँव की भाषा का अवधी बोले वाला अभी जी हाँ, जिंदा रखने वाले। जिंदा, हाँ। जिंदा कर देने से भूल जाते हैं। एक छोटा सा कंटेंट, एक छोटी सी कॉमेडी अगर कर देते तो बेटर हो जाता। अब छोटी सी कॉमेडी का है, मतलब एक बार अब रमेश भाई जल्दबाजी में कतौ जात रहे हैं, हमरो मूड खराब रहा, हम कहे रमेश भाई हियाँ आवा, कहेन यार हमका देवरी कतौ जाए के है, हम कहे सुनबे तो पहले हियाँ आवा, बहुत जरूरी बात है। आए कहेन का बतावा, हम कहे यार कल संडे यार। यही करके दिखा दीजिए आप। इसको हटाइए। अब 2 मिनट का सीन, 2 से 20 सेकंड का वीडियो है ये, जो चूंकि हम पहली बार जो वीडियो देखे थे। तो हम जाए इसमें से? हाँ, जाइए, आइए, क्या दिक्कत है? ये दिवाली में टकरा ही नहीं, वैसे नहीं। जाइए, फिर से आइए, कोई दिक्कत नहीं। चला। रमेश भाई, यहाँ आवा। का बतावा? यार, एक बहुत जरूरी बात है। बतावा। बात है, कल संडे है। तू यार यही बार बोला है, हम जात रहे काम से तो। लेकिन कल का बात है, कल मंगर है। कल देखिए, हाँ, संडे ना, कल सोमवार यही दो भाई हैं सोमवार है। जिन्होंने प्रतापगढ़ की धरती पे अपना एक अलग से चिराग जलाया हुआ है, मेहनत कर रहे हैं, आगे बढ़ रहे हैं, दोनों साथी हैं। ये नहीं कि हम थोड़ा सा आगे बढ़ गए तो अलग हो लें, अभी दोनों लोग साथी हैं और ईश्वर से कामना रहेगी कि आप दोनों लोग साथ रहिए और हमेशा ऐसे ही नाम कमाते रहिए। आपने हमें समय दिया, इसके लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।